कहाँ गए हो? का? ई भुसवा डरी हो बखरवा में नाई। आय। तो आफत लागी, धई देबे, भर देबे। का करत रहो घर में बैठा? बैठा रहन, का करी? ई उझाल अकेले हुआँ भरी थे, कोई उठवावे के राजी नाई हो आए कि तनी भर चले जाई हुआँ उठवाइन देई। तू आजे कई ले हो जौन करे के। हाँ, भागा जात है, अभी संसार भर के भूसा परा है। गर्दा बहुत डरात हो, नखुनम गर्दा भर जाई, यह करत हमार जिंदगी बीती जात। पता नहीं कौन मेर के हो, का चाहत हो, जय चक्कर झाल लेके आए हो, ते चक्कर बरबराते आए हो। यक्को बार अस नाई भाई कि तू झाल लेके आए हो ना होए भूसा के, और बरबर बरबर लेके हो, यक्को बार बताऊ। गाय गोरू यक्को राखब ना, अब ना राखब भैया गाय गोरू, सब बेच डारब। हर साल तू यह सुनावत हो, जब्बे गेहूं कटी और भूसा भरे के समय आई, तब्बे तू सुनइहो ई बात। हम ई ना राखब, तो गाय हटाई देब, हम भैंस हटाई देब, हम ई कह देब, हम ऊ कह देब, कह डार। गाय गोरू रही है तो भूसा की जरूरत लागी, भूसा ना खइहैं गाय गोरू तो दूध कहाँ दिया? नीक नीक हम आराम करत हैं, कहाँ रहेन, कहाँ गएन हा, एको बार पूछो कि भैया रे कहाँ गयो रहा? हमहू कहूँ ऐसे नाहीं घूमी थे, काम से गएन हा। ओ भैया, या का उठा उठा तू का डारे कहा है? अब हम पहाड़ चढ़ के पहाड़ डार पइबे? तू का खाली भूसा देखात है, तू का बखार देखात है, गाय गोरू देखात है द्वारे, और हमका बहुत कुछ देखात है, मेरा मूड बहुत कुछ है। यह करम अकेले बखार बांधा और सब कुछ किहन, तई भरी एक ठो, एक गूथा बंधावे नाहीं निकरे हो तू। घर के बुजुर्ग बोले से पहले एका जरूर सोच ले कि घर के जे सयान है और घर के जे जवान है, तेके ऊपर तमाम भार होई। कई काम रहत है, स्कूल गए ना, बच्चन के वहाँ कुछ काम रहा, वहाँ आधार कार्ड जमा करे के रहा, मार्कशीट जमा करे के रहा, ओका जमा के आयन। आयन, आराम करत रहन, जैसे हम पहुँचन, कपड़ा उतारन, पानी पत्ता पियन, हम कहा लाओ थोड़ी देर छहाई ली, तैसे तू आयो शुरू कइ दी। तोहार आराम हराम कइ दिहन भैया, घोराई लिहन तू का। अरे, तू का ना समझाए पाइब हम। हम ई तो कहा नहीं कि तू हमार आराम हराम किहा, एको बार कहा हम? तू अपने मने सब कहत हो, अपने मने सब ठाने हो। जाओ, तू कौनो लायक नहीं हो भैया, कौनो लायक नहीं हो। सोचा रहा कुछ होई, लेकिन तुसे कुछ ना होई। हम तुसे एको बार कहा है कि तू जाओ, वहाँ से झाल भर लेके आओ? एको बार हम तुसे कहा हो तो बताओ। तू लुकान ना था, तोहार लड़का लुकान ना था। हाँ, उन्हों लुकवाया हो। कहूँ ऐसे ना हुए बप्पा घोराई लिए, घाम लाग जाई। ओ भैया, घाम छा दोनों शरीर के लिए जरूरी है। हाँ, और अतरा डराई जाओ घामे का, तो तू का सबका अतरा बड़ा ना कइ देई। बहुत मेहनत किहन, तब तू का पाल पोस के बड़ा कइ पाएन भैया। हम बप्पा ई सब कइ ना पइबे। साफ साफ हम तो तुसे हर साल कहित है कि गाय गोरू ई भूसा वाला मामला हटाई दो धीरे धीरे, लेकिन नाहीं करा चाहत। जौन ब्रिगेडियर हो तो हम जाने था, मजदूरी ना करो तो रुपया डरा भरा। हे बप्पा, अगर हमहू बहिरे ना होइत तो तू कतरा पूर कइ लेतो बताओ, कतरा पूर कइ लेतो, कतरा पूर कइ लेतो? खेते में यहाँ मजूर लागत है, तुमका मजूरी नहीं ठीक से दे पावत हो, तू कतरा पूर कइ ले बताओ? यहाँ अपन खेती बाड़ी छोड़े, वो परदेस परा हो, राजा बनाए दिया था, 10 साल से तू परदेस है तो रहत हो। का किहो तू? का बनाए डारियो? का किहो? हमका बताऊ। खेते में भर्ती लगावे को अगर इनसे कहि देई, "भैया रे, लाओ दे दो 2000 रुपया," आँख निकल जावत ही तोहार। अतरे अतरे काम में तू झंझट करी हो, यहाँ बैठ तू से झंझट करी, ऐसे नीक हम अपन चार पैसा कमाई थे, चाहे थोड़े कमाई थे, ज्यादा कमाई थे, लेकिन हमका हमार वह ठीक है। कोई कापी नहीं जुहात, कोई पेन नहीं जुहात, कोई बनियान नहीं, कोई चड्ढी नहीं, 10 साल से कमात हो तू। हमरे लड़कन के कापी पेन के व्यवस्था हम नहीं कर पाई थे, तो आपसे कहतो नहीं हम। जौन हमरे अटत जुरत है, तौन में पढ़ाई थे, जौन अटत जुरत है, तौन पहनाई थे। जस हमार व्यवस्था रहती, वस राखी थे। तू से कहे नहीं आई थे। तू भाई बहिन मिलाए पाँच सात जने रहो और सबके हम निपटावत रहे। हाँ, कौनो चीज के कमी नहीं होए दी है। अब तू करत हो। अरे ठीक है, तू पालेव, तू पालेव नहीं हमका, तो आज कहत काहे हो भाई? पालेव है तो का कहत हो? हर बात में तो एका सुनावत हो, तू का पालेन, तू का जवान किहेन। हे मामला हमसे न करो, ई झाल उठाओ, ए बखार में डारो। अरे अब्बे हम डारे देइत है, अब्बे हम ओका भर देबे और जौन हुआ बचा हुआ ढोवाई लेबे। तुसे हम कहा है, तू आराम करो, लेकिन तोहरे चैन नाई है, तोहरे इरखा समान है। फलाने ढोए लाए, धमाके ढोए लाए। यह का उठा डरियो ना डरियो, एका खाली करो, लेके जाई हम भरी जाए। अभी हमका भूसा बटोरे का। हम अभी ना करबे, जब हमारी इच्छा हुई तो हम कह लेबे। दारू पकड़ है, दारू पकड़ है, आई के हल्ला मचावे। हाँ, अब तोहार लड़के निकली है। यह जोन बेचा आया है, यह खाए पिए खातिर बर्फ, आइसक्रीम बिकाए आई जाए तो तोहार लड़के निकली है। और बस अगर हम घोराई दे, एक लोटा पानी मांग ले, तो तोहार लड़के लेके नहीं निकलता। नीक नीक बैठो, गोड़ हाथ धोई लियो, ठीक है? जौन बचा है तो उन्हों भरवा लेबे हम। रहाई दियो, भरो मन होए ना भरो, हमहू जाई था। ठीक है, हम भरे देई थे, कहूँ जाओ ना। जाई था, हम कुरकुरे बैठब, जाओ तू आराम करो, जाओ, जाओ। रुको, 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 हम भरे देई थे, भरे देई थे।